करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। बाबू हमरे होते तो अच्छा वर ढूंढते, चाचा जी ढूंढे दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। का भे मलकिन, खाना वाना बना? हमरे बहुत जोर भूख लाग है। अरे आओ झिनकू बप्पा, बैठो, खानवा होइ गया बा, दलिया चुरी जाए तब दी। ए मोटकी, हम तो कहत रहन अपने छोटके भाईवा खत्ती बड़ा नीक रिश्ता आए बाय। कहाँ से आए है रिश्ता, बताओ तो? अरे हम ये सोचित बा कि अब पैसा कौड़ी कमाए लाग बा तो लाओ बियाह गवन कई दिया जाए, बढ़िया पैसा कमाए लाग। हे झिनकू बप्पा, लेकिन कमात है, वही घर के खर्चा चलावत है, बियाह गवन कई देबो, दुलहिन उनके आई जाई तो उहो खर्चा मांगे लागी, तो हमरे लोग के खर्चा कैसे चली? अरे चलो कौनो बात नाई है, हमरे लोग का ना खर्चा देहैं तो अतना तो हमरे हिम्मत है ये है कि खर्चा चलाई ली आपन। ठीक है, लेकिन तो ये बताओ कि रिश्तवा कहाँ से आवा है? अरे हमरे एक जने दोस्त है बढ़िया, वही रिश्ता बताइन ही, लड़की पढ़ी लिखी है, घर दुआर संभार ली। का हो बेटा, केकर रिश्ता के बात होत है? हमका कुछ खबर नहीं चलत। बैठो अम्मा, तुही तो हियरत रहन। अरे कहूँ नाई गए रहन बेटवा, राम भरोसे भैया के दुलहिन आए रही तो कहन जाए देख आई, मुँह देखौआ खौआ दे आई, वही से बैठी बतुआत रहन, बड़ी नीक दुलहिन आए रही। अरे अपने छोटके भाईवा के रिश्ता रहा अम्मा, मोटकी अकेले दिन भर काम करत करत सती होई जात ही, तो छोटके भाईवा के बियाहवा होई जाई महेश के, तो कुछ कमवा बट जाई दोनों जनी मा। हाँ भैया, घर के बड़ा बेटवा है, तुही का कुल देखे सुने के बा, बप्पा तो तोहार है नहीं, नहीं उनसे बातचीत करतेन, तो अब उन्हू के बियाह शादी करवाए दियो कौनो मेर के, 6 महीना होई गए, नौकरी चाकरी लाग गए। हाँ अम्मा, वो तो जनते हैं कि हमही घर के बड़ा बेटवा होई तो हमही का कुल चीज देखे देखे के चाही। भला भैया, बिटियावा कौने गाँव रहे वाली हुए, कहाँ के हुए? अरे अम्मा, बिटियावा के घर वही मनकापुर के ओरिया बाटे, विक्रम जोत बाय। तो यह कहित है झिनकू बप्पा कि पहले लड़की वाले आवे, हमरे लोग का घर दुआर लड़का देख जाए, ओकरे बाद बोलेरो में भर के हमरे लोग चला जाए, लड़की देखि आवा जाए, गोद भराई उद भराई कै आवा जाए। हाँ, ई बात तो सही बात है, लेकिन अम्मा आवे महेश, पूछ लिए का आखिर उनसे कि शादी बियाह करबे हो कि नाई करबे हो। अम्मा, तनख्वाह हमार मिल गया बाटे, आज महीना पूरा हो गया रहा, सैलरी दिहिन ही मालिक। क्यों बेटा, तनखैया मिल गए? हाँ अम्मा, मालिक हमार बहुत बढ़िया बा, जैसे महीना पूर होता तैसे सैलरी हाथ में पकड़ाई दिया था। ए भौजी, तोहरन सबके चलते हमार नौकरी लाग बा, अगर बड़के भैया हमें पढ़ौते लिखैते ना ई, तो हम यार बाहर छगड़ी चरौतेन। अरे नाही देवर बबुआ, बड़के भैया तोहार पढ़ाइन लिखाइन, उ तो उनका फर्ज रहा। अरे नाही भौजी, आजकल हियाँ के केकर होत बाटे, लेकिन बड़के भैया मजदूरी धतूरी कइके हमें पढ़ाई लिखाई के लायक बनाए दिहिन। हेलो भौजी, तनख्वाह हमार पकड़ो, अब तुहिन का देखे के बा, जौन घर दुआर देखे के बा। अरे भैया, कुल हमहिन का दई दियत हो, 6 महीना से जौन कमात हो, शादी बियाह होइ जाई, तोहार मेहरिया आई, हमसे लड़ी ना। अरे काहे कहिया बोलिहैं, इतना हिम्मत? हमार भौजाई नाई, तू हमार महतारी हो, और बड़के भैया हमरे ही हमार भाई नाई, हमार बाप हुए बाप, हमार बाप मर गया रहा बचपने में, वही तो कुल किहिन धरिन ही। ठीक है भौजी, सारा पैसा अपने लगे धरे रहो, जितना घर के काम है सब लगाए दिहो, कम परी पैसा तो हमें बताए दिहो, मालिक से एडवांस मांग लाई। अरे नाही भैया, इतने में खर्चा चल जाई, का करे एडवांस लेके अइबो? ए महेश, आओ बैठो तो। का हो भैया, का बात है? देखो भैया, अब तोहार उमर होई गवा 23-24 साल, अब तोहरो बियाह गवन कई दी, मेहरिया आई जाए, दोनों जनी मिलजुल के काम धंधा कई लियो। हे भैया, देखो अकेले हम सुबेरे से संझा भर सारा काम करीत है, गोरू, बछरू, खाना, पानी, खेते के काम, तो देवरानी आई जइहैं, दोनों जनी मिलजुल के कई लेवा करा जाई। हे भैया, बियाह तो कई ली, लेकिन आजकल के मेहरिये बहुत खराब होत ही, वो भाई भाई में झगड़ा करवाए के छोड़िहैं। हमरे दू जने मा अबही इतना प्यार है जैसे राम लक्ष्मण। अरे नाही भैया, शादी बियाह करब जरूरी बाटे। हमरे दू जने भाई भाई हई रहबे, हम राम और लक्ष्मण, तू रहबो हमेशा। ए भैया, यार बाहर के सुन के शादी विवाह पर से हमार विश्वासे उठ गया बाटे। कहूँ बियाह गवन कई लाइब और हमरे दू जने में झगड़े लड़ाई होई तो के जिम्मेदार रही? ए भैया, बियाह गवन करब बहुत जरूरी बाटे। जानू, झगड़ा लड़ाई खातिर का तू बियाह ना करबो? जिंदगी में एक ठो हमसफर तो चाहबे करी। ए भैया, एहमियन ना कहो, शादी बियाह कई लियो, हमरो काम होई जावा करी और तोहरो काम होई जाई सारा आराम सनी। जानियो, शादी बियाह कई लियो। ठीक है भौजी, जैसे आपका इच्छा, जब कहत हो तो शादी बियाह हम कई लियो। तो ठीक बाटे महेश, हमरे दोस्त का एक ठो लड़की बाटे, वह सब आवे पहले देख जाए तुहका, तब हमरे सब चला जाई लड़की देखे। ठीक है भैया, ठीक, जस तोहार इच्छा। हे बड़की जिज्जी, तोहार देवरानी तो बहुत सुंदर लागत ही, उज्जर उज्जर ही एकदम। अरे दखिनहा, जब हमार देवर सुंदर बाटे तो देवरानी सुंदर ना रही? अरे बहुत जोर घाम बाटे भौजी, जौन करे कोई आपन रीति रिवाज कइलो, चला जाए अंदर। रतिया भर वैसे नाई सोए पान दादा, शादी बियाह में जो कचाई गए। ए भैया, शादी बियाह होत है तो सबका जागे के परत है। देखो दुलहिन वैसे ना पाई जाबो, रात भर जागे के परत है। ए भौजी, वो बात तो सही है, लेकिन रतिया भर बहुत औंघाई लागत रहा और गर्मी मारा हमार हालत खराब हो गई कुल पहिरे पहिरे। अरे अम्मा, तो परछे उरछे शुरू करो, जब देवर बाबू कहत है कि बहुत औंघाई लागत बा। परछन कै करौ तैयारी, राम गौना लई परिछन के करब तैयारी राम, गौना लइके आइ गए। परिछन को निकली है माता कौशल्या, परिछन को निकली है माता कौशल्या, हाथों में पूजा की थाली राम, गौना लइके आइ गए। परिछन की करो तैयारी राम, गौना लइके आइ गए। धीरे से पौआ धरियो दुलहिनिया, धीरे से पौआ धरियो दुलहिनिया, पौआ धरत तोहरे ससुरु निहारै। ससुरु जी कै लजिया बचायु दुलहनिया, ससुरु जी कै लजिया बचायु दुलहनिया, धीरे से पौआ धरियो दुलहिनिया। पौआ धरत तोहर जियठ निहारै, पौआ धरत तोहर जियठ निहारै। जियठे के रहिया बरायु दुलहिनिया, जियठे के रहिया बरायु दुलहिनिया। धीरे से पौआ धरियो दुलहिनिया। ए अम्मा, अब रहै दियो परछन ओरछन गावे का, दुलहिन चलै अब अपने घर मा आराम करै, बड़ी जोर गर्मी हुअत बा। हाँ भैया, ले चलो दुलहिन का कोठरी महिया लइके आराम वाराम करै वे। अब नाई ज्यादा गीत गौनई गाए जात बा गर्मी मा। ठीक है अम्मा, ठीक है। का बताई भैया बहिनी लोग, एक हफ्ता होइ गया हमरे देवर के शादी भए, लेकिन उनके मलकिन अबही घर से बहरे नाई निकरती। अकेले ही घर मा ई जरी सुलगी गर्मी महियन हम। ई नाई है कि लाओ चली खाना पानी में कुछ हाथ बटुआई लेई। नाई करती हैं, आई हैं घर महियन बैठी हैं, ई नाई कहती लाओ जेठानी के साथे अपने खाना में बनवाई लेई। ए पाए तीसरे रोज चूल्हा छुआए दिहा रहन, लेकिन तो उनका रोज तबियतिये खराब रहत है, का बताई। का रे मोटकी, लाओ खाना पीना भय हुआ तो परस खाई। खाना पीना कुछ नाहीं भय बाटे, जानेउ। रोज हमहीं के बनावे के परत है, सारा काम करे के परत है। अपना तो बस भाग जात हो चौराहा पहियन, पता नाहीं कौन हुंडी मिलत है बजारी में। ई नाई कि घरे कुछ काम धंधा कराई ली। अरे तब का करी, तोहरे साथे हम बैठ के ही चूल्हा फुकाई का? कहाँ गई वे छोटका? दोनों जनी मिलके बनौती नाई? बहुत हाई नाई नी कि काम कराई है वे। एक हफ्ता होइ गया है, कमरा मा से निकरी नाई बाटे कि लाओ कौनो काम कराई लेई। अकेले ही जरित सुलगित है हम। यही के मारे हम ही बियाह गवन कराए दिहन ना कि कामे मा हाथ बटाए ले है, लेकिन वह भतरा काटो रोज बीमारे रहत ही। तीसरे दिने यही पाए हम चूल्हा छुआए दिहा रहन। का भरे मोटकी, काहे इतना रिसही परी हिस? ई बताओ अम्मा कि हम महेशवा के बियाहवा कराए दिहन ना कि दोनों जनी मिलके काम धंधा कै लेहैं, लेकिन वह घर मा से बहरवे नाई निकरत बाटी। ई बताओ अम्मा कि कवन मेर के काम चली जब वो कुछ करिहैं नाई? हाँ भैया, ई कवन मेर मेहरारू बाटे, नई नई बाटे, ई सब कुछ बोलित नाई बाटे कि जाई अपने नैहरवा बताई कि बुढ़िया हमार बहुत खैतड़ बाटे, लेकिन काव बतावे। लेकिन एक हफ्ता होइगे सही में कुछ नाई करती, पता ना एको काम जानत ही कि नाई। ई बताओ अम्मा कि अकेले हमहीं ये घर का बहुरिया हुई, सारा काम करी, यही गर्मी महियन घरौ करी, बहरौ करी, खेतौ करी, यही खातिर बियाह गवन करायन ना कि अकेले मरब हम। अरे दुलहिन, हमहू जानित बा कि घर तू ही कुल कमवा करत ही, लेकिन वका पता नाई का भय बा। रुको, महेशवा के बुलाए के हम पूछित है। महियास, ए महियास, कहाँ गए? हियाँ आओ जल्दी से। का है अम्मा, कवन परेशानी होइगे, सब हियाँ जुटी है? ई बताओ भैया कि शादी बियाह तोहार होई गए है, तो तोहरो मेहरारू आए गई, तो घर के कामे काज में कुछ योगदान उन्हों दिए के चाही कि नहीं? ई बताओ भैया कि घर के सारा काम हमही करे के चाही, तोहरे मेहरारू नाई करे के चाही? चाय बनाए के टेबल पर तोहरे मेहरारू क हम दई के आई, खाना बनाए के तोहरे मेहरारू क हम दई के आई, बाजारी का तरकारी सब्जी दौरी हम जाई लइके आई, खेते हम जाई, भैंस गोरू हम देखी, तो कुछ ओनहु करे के चाही कि नाही? अपने मेहरी क काहे नहीं समझावत हो कि घर के काम तनिका कुछ वो कई लिया करें? का भौजी लड़त बाटी हो? भाई हमरे मेहरारू का एक हफ्ता नाई भय बाटे और तोरे सब यहाँ पंचायत खोल खोल बैठी हो। पंचायत नाई हुअत है, सिर्फ बातचीत हुअत है। ई बताओ कि कुछ काम धंधा ना करिए तोहार मेहरारू? इहे खाली कहत ही कि काम नाई करती हैं, उनका तबीयत खराब है, जब तबीयत ठीक होई तो अपने काम करे लगी हैं वह। ई बताओ महिया, जब बीमार रही तो हमसे बताए देते, हम दवाई ले आई। बड़ा हैन, बैठाए तो ले न जाए पाई, तो ले जाओ, तू ही बैठाए के दवाई कराए लाओ। लेकिन ई कौन आदत हुआ कि दिन भर बैठी रहन? ए भैया, अब संझा ले हम ले जाई थे दवाई कराए के लाई, जब आराम हुई तो अपने ले काम तू कुल करे लगी है। भौजी हो, खाना पीना बन गया हो तो लाओ परस दियो, खाई ली, जाई ड्यूटी पर। ये खाना पीना कुछ नहीं बना है। वही बताओ ले हाल, खाना पीना कुछ नहीं बना, तू का करत रही भौजी, बनाए लिहा होती। अच्छा ठीक बाटे, यह बतिया अबली भर बतावत रहन कि हमें परेशानी हुआ था अकेले करे मा, घर के करी कि बहरे के करी। ठीक बा भौजी, तब जाइत बाटे बाजारी में हम मटर वटर खाई लिए। ई बताओ मोटकी, जब से एकर मेहरिया आई तब से ई बहुत बदला बदला लागत बा महेशवा। पहले कहत रहा तू हमार बड़ा भाई हो राम की तरह, हम तोहार छोट भाई हुई लक्ष्मण की तरह। अब हमें देख देख घुरत बाटे। बदला बदला तो लगता है। बताओ, पता नहीं काउ मेहरिया इनके काने में फूका करत ही कि जौन ये हमरे सबसे टेढ़े बोलत है। अच्छा ठीक बा दुलहिन, जब बनइहे तब बनइहे, लाओ यहाँ करो सब्जी उब्जी हम काट दी और आटा गोज दी, सब्जी रोटी बनाए डारो, खाए पी लेवा जाए, दोपहर होन जात है। हाँ मोटकी, लाओ, हमहू थोड़ा थार कुछ कराए दीत बाटे, बनाए दे, खाए लिया जाए, दोपहर बन जात बा। अच्छा ठीक बा, आओ बैठो। ई बताओ, तुहें बेकार न लागे, यही सनी हम आड़े कहित बाटे। सारा पैसा लाके अपने भौजाई के दे दियत हो, और दोपहरे कुल्फी बिकाए आ रहा। हम कहन, "हे दीदी, खवाए दियो," तब कहत ही पैसवे नाई बाटे। अरे, तू झूठे कहत ही, हमरे भैया एकदम राम जैसन है, भौजी एकदम सीता जैसन। ना रहा होई पैसा तो ना दिही होइहैं। खाना पीना बनावत ही, ले जाके अपने कोठरी में धई लियत ही, हम्मे नाई बलौती कि आओ खाए लियो। जाने हो, एक महीना आए होइगे, कौनो इज्जत हमार नाई करतीन वह। हरदम कहा करत ही कि तू एक्को काम नाई करतू, जब से आए हुआ बैठी रहत ही, जब से आए हुआ तब से हमरे एक्को दमड़ी बचत नाई है, कुल खर्च होइ जात है। हरदम कहत ही तोहरे दवाई में इतना पैसा लागत है, तोहरे यमहा एस पैसा लागत है, तोहरे भौजी हरदम ताना मारत ही, लेकिन हम अबही तक के कब्बो बताए नाई है तुमसे। लेकिन आज हम तुमसे बताइत है, हाँ, बहुत हमार जिउ कचाई के तोहरे घरे बहुत। ए, ऐसन बात नाई बाटे, हमरे भौजी एकदम देवी जैसन बाटी। अपने अम्मा के बाद हम अपने भौजिन का देवी जैसन मानित है। ठीक बाटे, जब तुहें हमरे बाती विश्वास नाई बाटे तो हम कपड़ा लत्ता पैक कइके जाइत है नैहरे। जब हमरे बाती विश्वास होइ जाई तब आयो, तब हम चली आइब। अरे नाही नाही, इतना छोट बाती खत्ती काहे नैहरे जाबो? चाहे जौन बात हो बैठ के सुलझाए लेवा जाई। तोहरे भौजी जवन हीन वह देख के हमें जरत सुलगत ही, तोहरे भइयो देख के हमें जरत सुलगत है। वही दिन एक गिलास पानी मांगिन, लइके गयन दिहन, तब कहत है इतना देर कैसे होइ गए? को काम करे का ढंग नाई बाटे, यस नाई बस, ऐसे उल्टा सीधा सब हमें बोला करत है। तुम्हरी जौन महतारी है, वह हरदम अंते बोला करत ही, कहत ही कि अरे 24 घंटा घर ही में ओलरी रहत हू, बहरवा निकल के कुछ देख लिया करो। जब होई तब उन्हीं लोग का हरदम बखान करा करबो, हमरे भौजी सीता मैया ही, हमरे भैया राम जी है, हमरे महतारी बहुत नीक हैं। जब सब जने नीके रहे तो हमसे का करे बियाहवा किहौ रहा, रहते हो सबके साथे। वो हमरे बात विश्वास नाई करते हो, जब देखो तब अपने फैमिली के तरफदारी करा करत हो। का करी रे, का करी? जाई अपने भैया भौजी का मारे लागी तोरे कहे, महतारी के अपने जाई मारे लागी तोरे कहे से? का मारे जाबो? ना पटे तो कह दियो कि हमार अलान कइ दिए, हमहू तुहू अंते बनाए खावा जाई। जाने हो, तनख्वाह इतना बढ़िया मिलत है, ले जाए के अपने भौजी के दे दियत हो, वही सब लूट खाए लियत है कुल। उन्हें लोग का पैसा से मतलब है, तुमसे थोड़ो कौनो मतलब है उन्हें सबका। ए, ऐसन बात नाई बा, हमरे भौजी एकदम देवी है, जाने हो, खाली पैसा से मतलब नाई बाटे, हमहू से मतलब राखत ही है। एक दाई खाली तनख्वाह न दियो, अब्बे देखो, अब्बे तुरंते उल्टा सीधा सुहे सुनावे लगिहैं, कह दियो कि भौजी तनख्वाह नाई पान है, अब्बे तुरंत कहिहैं कि जाओ अपने मेहरी के साथे अंते बनाओ खाओ। चलो ठीक बाटे, इहो बात आजमाए देख लीत बाटे। हम कह दियब कि हम कुल नाई दियब, थोर थार तनख्वाह दे पाइब। अब हमरे मेहरी आइ गए, हमरे खर्चा होइ गए, तब तो आजमाए मिली भौजी का। हाय राम, ई तो अबही हम जान पाएन कि हमार देवरनिया हमरे देवरवा कवन गलत गलत हमरे बारे में शब्द बतावत ही। हम तो कुछ कहबो नाई करित है, खाना पानी बनाए के लइ जाइत है, घर मा दे आइत है कि लियो खाए पी लियो। अब ये हम्मे देख के जरत सुलगत ही। बताओ ले हाल, कहत हिन कि बाँट के अलान होइ जाओ, अपने भौजी के तनख्वाह न दियो। जान परत है इनके तनखैया से हम धइ धइ के राजा हुअन जाइत है। बताओ ले हाल, कवन गलती हम कइ डारेन दादा। भौजी, ए भौजी, निकलो जल्दी। का भे देवर बाबू, का करे बलावत हो, कवन दिक्कत है? दिक्कत कौनो नाई है भौजी, महीना पूर होइ गया रहा तो तुमका तनख्वाह दिए आए रहन। हे भैया, तू का करे हमसे झगड़ा लड़ाई रे अपने मलकिन से करवावत बाट्यो? हम्मे का करे तनख्वाह दियत हो आपन? अरे भौजी, मेर काहे कहत बाटू, घर के मलकिन पुरखिन बाटू, घर के कुल काम तू ही करत हियो, तो हलो हम दीत बाटे तनखैया, तो उन्हें कौन दिक्कत होई? हलो ले लियो, जैसे तनख्वाह मिला है तैसे भगते आन है तुम्हें दिए। देखो देवर बाबू, हम्मे नून रोटी खाए लिए वो नीक है, लेकिन तोहार पैसा लइके कचाहिन करब नाई नीक है। के कचाहिन करी भौजी? हमार तनख्वाह हुए, जेकर मन कहे तेका दिए। हे भौजी, तू हमार खाली भौजइये ना हो, महतारी समान हो। हे दीदी, ले नाई लेती है पैसवा, हाँ? यही पैसवे खरती तो ड्रामेबाजी कुल हुअत बाटे। काहे कहत हूँ कि तोहार मलकिन बोलिहैं? हम का करे बोलब, इतना साल से तुही तो धरत हियो। जाती हमरे घर मा ड्रामा हुअत बाटे, तुही जाती हमें कलिया मारी नहीं है। ए, तू का आई हो बीच में बोलत हो? पैसा जब हम अपने भौजी के दीत बा, तो तू काने के जरिए आए मुड़खैली करे आई है? का मुड़खैली किहन दहिजरी पुतहू? देता ना अपने भौजी का पैसा, हम का मुड़खैली किहन तोहरे काने के जरी? ड्रामा करबो ना तो चैलवा उठाए के धई के कथरी कर डार दहिया। ए भैया, हमरे जाती ना झगड़ा लड़ाई करो, हमरे मर्दे कमाई नून रोटी आटी तो हम उहे खाए दिए बे, लेकिन हमरे जाती ना मारपीट दोनों जने करो। अब का ड्रामा देखावत हू बड़की जिज्जी, तोहरे जाती तो कुल ड्रामा हुअत बाटे, पहिले धरत रहू पैसवा, तो उहे अबहू हियरत हू। ना हमार मर्द कमात है, कुल उठाए उठाए धई लिए थी। अब 10 रुपया जो मांग ली तो दिए के राजी नाई रहती हो तू। अरे महेशवा, काहे कहेन अपने मेहरारू से झगड़ा लड़ाई करत हो? काहे करत हो? देखो, एनहु बूढ़ा टूड़ा लूड़ा आई गई, एनहु कमन आई ही भतरा काटो। लागत है तुहें दुई चार लात दिए ही परी, जौन घर भरे तू हमरे उल्टा सीधा कहत बाटू। यही से हम भैया से कहत रहन कि हमार शादी बियाह ना कराओ, मेहरी आई है तो खाली घर मा कलेश होई। बताओ, इतना बढ़िया हमार भौजी सीता जी के तरह उनसे झगड़ा लड़ाई तू करावत हो, इतना नीक हमार भैया राम जी के तरह उनसे झगड़ा लड़ाई करावत हो। घर फुअर करे आई हो हमार घर फुअर। हाँ, हाँ, हमहू तोहरे साथे रहा नाई चाहित, मारो चाहे गरियाओ, अपने भौजी का लाए लाए किहा रहत हो, हमें देखे जरत हो। अपने भौजाई का नीक नीक खवाओ, नीक नीक पहिराओ, हमें तो शक बाटे कि तोहरे दुनो जने का चक्कर चलत है, चक्कर। आय रे मरी मैया, ई कुल काव कहै लागी? हे देवरानी, जवन ई कुल बोलत हू ना, बहुत गलत बोलत हू। का मुँह फुलावत हू सच सुनि के? हमार मर्द हरदम तोहरे तारीफ करत है, एक महीना सुनित बाटे हम। का करे मेहरी से का शादी कैलिहिन रहा, जब भौजाई एक मोहाए के रहा, वही बखान करे के रहा। हमार कान पिराए लाग बाटे बखान सुन सुन के। तू लइ लियो हरामजादो, नाहीं ऐसे तोहार मुँह ही पटर पटर चलाई करी। बस लातन मूकन के कमी रहि गए है। अरे हमका छोड़ो, हमका छोड़ो, दहिजरा क पुतहु, हम्मे पटक पटक मारत हो, तोहार खटिया निकरी जाए, भौजी के चक्कर में तू हम्मे मारत हो। और बोलबो, और बोलबो? पैसा कौड़ी लाए के भौजी के दे दीत बाटे कि घर के खर्चा चलाओ, तो ये आग लगावत ही घर में। और बोलबो? हरदम उल्टा सीधा बात करत ही, गलत बात लगावत ही हमरे ऊपर ये। और तीन चार लात जड़ दियब ना, तब हिलाए चुपाबो। ए, छोड़ दे महेशवा, ई का करत ही, मरि जाई तोर मेहरिया। मरि जाए दे अम्मा, मरि जाई तबे ठीक रही। हम कहन ना भैया से कि हमार बियाह ना कराओ, आजकल के मेहरारू ये बहुत सक्कही हुअत ही। बताओ, भाई भाई में बंटवारा करावे चाहत ही। का करी रे महेशवा, शादी बियाह तो तोर करवही के परत, इनसे ना हुअत तो दूसरे से हुअत। रहे दे, ना मार, छोड़ दे, छोड़ दे। अपन अलगे जा बनाओ खाओ त इनके सथवा, रोज रोज के कचाहिन ना रहे। हे भैया, रहे दो ना, मारो गरियाओ यन्हे। रोज रोज के कचाहिन से अच्छा बाटे कि आपन एक कोठरी ले लियो, वहीं बनाओ खाओ, अलगे रहो। ना दियो भैया, तोहार मेहरारू चाहत ही हमका एक्को पैसा ना दियो तो ना दियो। नून रोटी खाए के हमरे सब गुजारा कई लिया जाई। लेकिन हमरे सबका कचाहिन ना चाही भैया, कचाहिन ना चाही। का तो हरामजादो का हम मारिन डारब। बताओ ले हाल, ये हमरे घर में आई है, कचाहिन कई के धई दिहा ही। छोड़ दियो हमका, हमारे पेटवा एकदम फाटा जात बाटे, हमरे पेटवा लतवा धरे हो दादा, ई हमार परनवा निकरी जाई रे दादा, छोड़ दियो। छोड़ दियो हे, तोहार दहिजरा क पुतऊ, खटिया निकरे, तोहार माड़ दोनिया हुए, छोड़ दियो, पेटवा हमार फाटा जात है। मैं छोड़ दियो, पेटवा दबान बा हमार, छोड़ दियो। छोड़ दे रे महेशवा, छोड़ दे, काहे मारत कूटत ही रे, छोड़ दे। छोड़ दियो हे देवर भैया, छोड़ दियो, तुहका हमार कसम है, छोड़ दियो उन्हें। ए भौजी, तू हमें कसम दे दियो है ना, इस छोड़े परी ना, आज इनका हम मारिन डरतेन। काहे छोड़त हो, काहे छोड़त हो भौजी के कहे से? मार डारो हम्मे। अरे दादा रे, मार डारिस हम्मे, हड्डी गोड्डी तूड़ डारिस हमार। देखा तो भैया, बाबू, बहिनी लोग, हम देवर भैया हमरे कमाई के दियत रहे, घर के खर्चा चलावत रहे। अब इन्हें पता नहीं कौन गलतफहमी होई गा बाटे कि ये घर में एकदम आग बुए बाटी। आप सबका वीडियो पसंद आए हुई तो वीडियो का एक लाइक कर दियो, प्यारा सा एक ठो कमेंट कर दियो और चैनल का सब्सक्राइब ना किए हुए तो तुरंत चैनल का सब्सक्राइब कर लियो।